हमरे भूख बहुत तेज लाग बा, जल्दी खाना बनावा अब, देर न करा बिल्कुल। और तोहरे भूख बहुत तेज लाग बा, तो खांची भर के बासी रोटी, खांची भर के बासी चावल, बटोला भर के बासी दाल धरी बा, जा काहे न खा लेते, अब तोहर भूख मिट जाए। तू बासी खाना खा, अगर बासी खाना खाए से तोहर पेट खराब होइ जाए, तो ओकरे तना दवाई आए, लेकिन तू पहले बासी खाना खा। अबहीं पिछले महीना में हम बासी खाना खाए रहेन, हमार पेट खराब होइ गवा रहा। वह हम हग के एक महीना चड्डी में धरे ही, ओका धोत अबे तक निरमा ना आवा, और फिर से हम बासी खाना खाई ली, हमार पेट खराब होइ जाए, ओकरे ता हमरे ता दवाई है, कैसे मान ली हम हमरे ता दवाई है? अरे अरे भैया, वीडियो का ट्रेलर देखा, मजा आवा? पूरा वीडियो देखिए तो और मजा आए। अगर आप सबका पूरा वीडियो देखे के बाद में मजा आए तो हमरे वीडियो का लाइक करके और हमरे यूट्यूब चैनल का सब्सक्राइब कर दीहे। बाप बेटवा मा बासी खाना खाए कितना खूब कचर दमो मची बा। बपवा कहत बा बासी खाना खा, बेटवना कहत बा हम ना खाबे। बपवा कहत बा खा, बेटवना कहत बा हम ना खाबे। तो चला देखी तो बाप बेटवा के लड़ाई में आगे का हुआ था। अरे मोरी बहिनी, जाते तू कहाँ सहिनी, तुहैं हम काव करी बाटी बड़ी बहिनी, अरे मोरी बहिनी। माई, खनवा बनि गा? अब पगलू भाई, बर्तनो धोत है हम, कैसे खनवा बन जाए? बे, पता न कानी कैसे मनई हा तू, 10 बजे जून होई गया, अबे तो बर्तन धुलत हा, पता न कब खाए बनबू। हमरे भूख बहुत तेज लाग बा, जल्दी खाना बनावा अब, देर न करा बिल्कुल। और तोहरे भूख बहुत तेज लाग बा, तो खांची भर के बासी रोटी, खांची भर के बासी चावल, बटोला भर के बासी दाल धरी बा, जा काहे न खा लेते, अब तोहर भूख मिट जाए। नहीं, बासी खाना हम ना खाबे। और काहे न खाबा? नहीं, हम ना खाबे बासी खाना, हमें अनचित बनावत है, हमार पेट छूट जात है। का कहिस रे तैं? तैंका बासी खाना अनचित मनावत है? तैं बासी खाना खाए लियत हिस तो तोर पेट छूट जात है? हाँ, हमें बासी खाना अनचित मनावत है। जब हम बासी खाना खाए ली थी तो हमार पेट छूट जात है। अच्छा, जब हम तोहरी उमर के रहेन है, तो एक टाइम भुजिया के भात और नून खात रहेन और 10 दिन तक हगत रहेन, एका नाय देखत रहेन कि बासी आए कि ताजा। न तब हमें जांगी आटत रही, न गंजी आटत रही, गड़खुल्ले टहरत रहेन और जहाँ मन कहत रहा हगी मारत रहेन है। तोहरे खान हमरे मोटाई नाय चढ़ी रही, हम ई नाय कहत रहे कि हम बासी भात ना खाबे, हमें अनचित मनावत है, हमार पेट छूट जात है। अरे दादा रे। मेवा यस दाल, मेवा यस चावल और फुलौरी यस रोटी धरी बा, और तू कहता बासी खाना हम ना खाबे, बासी खाना हमें अनचित मनावत है, हमार पेट छूट जात है, तोरे मोटाई चढ़ गई भाई। हमरे मोटाई ना चढ़ी बा, हमरे जौन रही वह बा, लेकिन हम बासी खाना ना खाबे। और तू काहे ना खाबा बासी खाना? अरे, एक बतिया तुम्हें 50 दा बताई, बासी खाना खाए से हमार पेट खराब हो जात है, हमार पेट झरे लागत है। एक बार हम ना खा बासी खाना। तू बासी खाना खा, अगर बासी खाना खाए से तोहार पेट खराब हो जाए तो ओकरे तना दवाई आए, लेकिन तू पहले बासी खाना खा। अबहीं पिछले महीना में हम बासी खाना खाए रहेन, हमार पेट खराब होइ गवा रहा। वह हम हग के एक महीना चड्डी में धरे ही, ओका धोत अबे तक निरमा ना आवा, और फिर से हम बासी खाना खाई ली, हमार पेट खराब होइ जाए, ओकरे ता हमरे ता दवाई है, कैसे मान ली हम हमरे ता दवाई है? अरे ये तुहें कुछ मिलत तो थोरो बाए घरे से, सब कुछ तो अपने कमाए कमाए लावत हा। चड्डी में हग के धरे एक महीना से, ओका धोत निरमा ना आवत बा, वैसे तू बासी खाना खाई लेबा, तोहार पेट खराब होइ जाए, ओकरे तना दवाई ना आए। बहुत बढ़िया ढर्रा पकड़े हा तू, उन्नति करबा। हम चाहे उन्नति करी चाहे अवनति करी, लेकिन जौन कुछ बा ओका पर सही कहत हई हम। काऊ बा सारे, काऊ तू कहत हा? अच्छा रहाई दिया अब, तुम बाप पूत के चोच में चोच मिला के लड़ता, जैसे बाप पूत न होई के तो दोनों जने पटीदार हुआ। अरे तोहरन बढ़ाई बढ़ाया है, नहीं तो इस वक्त ही इनके ना आवत ही। जौन कुछ पौते का खाए के बैठते, हमसे प्रवचन न करते हैं, लेकिन ये जानता है ना कि बपवा चाहे जौन करे, महतरिया त हमरे वाली करे, तो काहे न बकता ही है इनके। तो काव करी, हंसिया लेके घेंघा रेत दी इनका? नहीं महारानी, तू इनके घेंघा न रेता, हम जाते खुदे आपन घेंघा रेत लिया। हाँ, जा तू आपन घेंघा रेत लिया, बड़का घेंघा रेते वाला भा है। जात है हम। हाँ जा, के रोकत बा तुहका? तुहका हैया उठाए ले जाए, तू चली ना पाया हियां से, ये पाधा के दोनों मारा तू। हमार बहुत देर से सुलगत बा, अब चाहे जब बरे लागे।